जानम तुमसे प्यार की लड़ाई में, टूट गई चूड़ियाँ कलाई में, कलाई में, टूट गई चूड़ियाँ कलाई में। अरे दखिनाही, बड़ी खुश नजर आवत हो। हाँ जीजी, और का? अरे रे हमारी मैया, या हमारे जीजी, ई का दादा? कहाँ का रे, कुछ तो नहीं। मने जीजी हा, दुनिया दिया से भूखा पियासा रहत है। अब आज जब भूखी नाई हो जीजी, तो भतवा का लइके चापे बैठी बाटू? आज तोरे दाते रोटी नाई कटत रहा है? भूखी पियासी नाई हो तो भात चापती हो। एकादशी हुआ है, जब भात खाबू, जे किरवा खायो, जा। अहि रे मोरी मैया, ई त हमरे सुधिये ना भाई। आई जा ललकी बाय, ललकी भतार काटी हम्मे देखिस रहा खनवा परुसत, और नाई कहिस कि जीजी हो भतवा ना खाओ। हाँ, त हम्मे कहे का तू बड़की जीजी, बनवावा के रहा, का करे बनवायो रहा? भतवा, भतवा, ललकी, ललकी है लगाए बाटू। आगे का कार्यक्रम नाई देखती है। धरा थरिया वैसी, चलो आके पूजा पाठ करो। जाओ अन्न देवता, हमें माफ किहा। चलो तुहे हम धर आई थी और तिनची नहाए धोए ली, तब वही लगे आई। मुरली वाले ने छेड़ दई, अकेली पनिया गई। हाँ, बंसी वाले ने छेड़ दई, अकेली पनिया गई। अरे का रे ललकी, घरा भर आज पगलाना है ना, पाँचों गन्ना नाई लाई, चारे लाई है। हे जीजी हा, तहरे के जैसन भुलक्कड़ हम थोड़ा ना बाटी कि जहिया भूखा रहे के रहे, तहिया खाना खाई ले, जहिया रोटी खाए के रहे, तहिया भात खाई ले। पाँच गन्ना नहीं, सात गन्ना ला रहे जीजी, याद है, और काट काट के रखे हैं, दलिद्दरवा खदेरे नहीं जाग बाटे। दखनहिया स्मार्ट ही स्मार्ट। कौनो काम में पीछे नहीं रहत, बड़की जीजी के जैसन। आज हमरे रिस ना लागी, आज हम गुस्सा ना परबे। आज तारा दुनो जने हम चाहे जवन कुछ कहि लिया। काहे से कि रतिया का जब चलबू सुपवा लइके, दलिद्दरवा खदियरे ना, तहरे हिन दुनो जनी का आगे हम करबे, तहरे हिन दुनो जनी, हम तो रहबे बीचे में। हाँ? अहि रे मोरी मैया, ई काहे हमार बड़की जीजी? हाँ, कुल काम में तो आगे रहत हू, कहत हू, हम बड़ी बड़कवा, हम बड़ी बड़कवा। आ या का काम करे में काहे तू पीछे रहबो जीजी? अरे बहिनी, रतिया के हमरे डर लागत है। तहरे दुनो जनी पहलवान हो, पहलवान। ए ललकी, ए दखिनाही, आओ, आ दुनो मिला हमरे साथे आओ, चली बूढ़ा का तैयार कैली, आ देखी और केउ मिला सखी सहेली तो सथवे चले के हुई। केउ लाख कहाय बहिनी, केउ लाख कहाय कि तू बहुत बेकार हो, बाकी हम मान नहीं सकते हैं। हमरे नजर में तू बहुत नेक हो, बहुत नेक हो। अब देखा, हमरे खातिर तो गन्ना जुहाए लायो। कहते दादी हो चुहि लियो, तो दो चार फैकड़ा चुहि लिया, अब फैकड़ा धई दिया, दलिद्दर खदियरे जाए के। ऐसे, ऐसे बूढ़ा टूढ़ा टूढ़ंचा, तुहे दूसर के नीक लागत है। हाँ, तो देखो, ई हमार केतना ख्याल करत ही। अब तुमसे कहित कि मोटकी दो चार ठो गन्ना ला, तब कहते कि बूढ़ा तोहरे दतवे ना है, चुही ना पइबू। गन्नवा लान, पूजा पाठ किहन, कुल इंतजाम किहन, हमार तिनचो बड़ाई नाई करत हो, खाली दूसरे के बड़ाई, दूसर के नीक लागत है, अपन परिवार बेकार लागत है तुमका। अच्छा, बेकार लागे चाहे नीक लागे, उठाओ, चलो तैयार हुआ। कहाँ चली रे? रोज तनहन के सैर करे जात रही, आज हम कहाँ चली तनहन के सथवा? चला, चली का पहले ठूस लिया एक थरिया, और एक नींद सुआई लिया। ओकरे बाद जैसे 12 बजे से तनी उतार हुई, तैसे जगाईब हम। हाँ, रतिया के 12 बजे। हाँ? हम बहिनी 12-12 बजे ना जागब दादा, नीक मनई रात के सोवत है 12-1 बजे, और बेकार है, बेकार है, भूत शैतान जागत है, हमरे बस का बात नहीं है कि हम भूत शैतान के साथे साथे जागी। जागो जेका जागे को हुए। का तू डराते हो बूढ़ा? आ? दलिद्दर खदियारा जाए का है। 1 बजे चला चाहे 2 बजे चला। आ तू का डराते हो? भूत प्रेत तो तुही का देख के डराई जाई। राती का अंधियारे में हिया उज्जर हिया चुरकिया से एड़िया तक उज्जर है उज्जर। कहियो रंगीन कपड़ा नहीं पहन सकती। बूढ़ा टूढ़ा टूढ़ंचो। अरे रहे दो हमार बड़की जीजी, रहे दो, यही लगे बूढ़ा का केतना अघवाई देबू। हाँ जीजी, अच्छा ऐसे बोलत रहबू, बोलत रहबू ना, तब बूढ़ा रिसियाए जइहैं, ठंगवा ना जइहैं हमरन के साथे, तो आगे तू ही चलियो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तिउहार का तीन चारि जनी कुकुरवन अस लड़त ही, खटाखट, खटाखट। बड़ मजा आवत है बहिनी, हम्मा तो देखम बड़ मजा आवत है दूसरा घर के झगड़ा लड़ाई। अरे अम्मा, चौंका ना, डराओ ना, हम तो ऐसे कहत रहन है। अब तीन जनी हमरे रहा जाई, अब बूढ़ पुरनिया तू हो तो तुहे रहब जरूरी बाटे, तो चला हमरन के साथ अम्मा हो। जाओ अम्मा, आखिर मा तू हमही का आगे किहू है। हाँ, त ठीक त किहन बाटे। अब जब केहू पावर वाला आई, त ते जवान हीस। ई का मतलब अम्मा, पावर वाला का? अरे कुछ नाई रे मटकी, हमरे कहे मतलब ई बाटे ना कि तै जवान ही त बाँच लेबे। हम भाई बूढ़ पुरनिया मनई, हम बाँच ना पाइब। अरे पीटतू अम्मा, सुपेलवा भडर भडर पीटतू। अब भगवती दलिदरवा कहतू जौन कहाए खुआत। जाना तू, गन्ना टूटा के ना डरायो, हम बुझावली है बाटी। पीटे रहा, पीटे रहा। और जेका गन्ना टूटी ना त हमसे कहो, हम तुरंत दियबे। शुरू कर रे मटकी, शुरू कर तहिया गवाही। ए अम्मा, का कहा के बाटे? इहे तो कि वही आवे, वही जाए, वही आवे, वही जाए। जा तेरी मटकी के, जवन कहा इहे करत मोर उमर बीत गए, दकाव के टरकावा उहे वाली है। एका कहे के बाटे कि एका कहे के बाटे, ई सरा में दलिद्दर जाए, ई सरा में दलिद्दर जाए। ओ, भुलाए गए रहन। चलो, ठीक बा, ठीक बा, अम्मा। ई सर आवे दलिद्दर जाए, ई सर आवे दलिद्दर जाए, लै लै आवे धै धै जाए, लै लै आवे धै धै जाए। दलिद्दर आवे ई सर जाए, लै लै जाए, धै धै आवे, लै लै जाए, धै धै आवे। माटा का नाव हथिया, खाली थरिया भर, कठरा भर पेलक दाई तहरे अकिल बाटे। लीला ते कठरवा भर के कुल कहाँ चला जात है? अकिल एगो मह जात है। अब ये बताए ना काव कहे के बा। अरे काव कही है देखो। हाँ, तो अम्मा जान तो हमें बताओ तो हम तो कहा ना। अब तो हम आगे कह दियो, हमारे डर के हमार सिट्टी पिट्टी गुम बा, हमार जियरा लल लल कांपत बाटे, हम ही जानी थई। आगे बढ़ो, चलो आगे, हम बताई थे। मटका ना, यही रह जाबो, यही रह जाई दलिद्दर वाले, चलो लंबे खदेरी के। ए अम्मा, ई केतना दूर ले आयु दलिद्दरवा खदियर खदियर के, दादा भिनौखा होई गए। हाँ त ठीक बाटे, हमरे जमाना में ऐसे हुअत रहा। जानियो, अब एक बियर और भगाई दी। ईसर आवे दलिद्दर जाए, ईसर आवे दलिद्दर जाए, लै लै आवे धै धै जाए, लै लै आवे हमरे घर में धै धै जाए। कहे न रहा, कहे न रहा, केतना जोर जोर पीटा कि गन्ना टूट टूट जाए। अब वो हमारा गन्ना ला दे, हमारा गन्ना कुल वैसा धारा। अच्छा, दखनहिया केतना जोर जोर पीटे, हाथ पिराए लाग ठोकत ठोकत। देखत हो, गाँव के मेहरारू के देखाए परत ही ने, हमरहिन लोग के, हमरहिन लोग के घर के दलिद्दर एतना दूर आवा है, खदियर दिहन, खदियर दिहन बहुत दूर। चढ़ली जवानिया में मन गदराइल बाटे, ऐसे लागे जैसे बिछड़ा यार मोरे आइल बाटे। चढ़ली जवानिया में मन गदराइल बाटे। हाय रे मोरी मैया, का भरे दखिनाही, काहे रोवे लागे बहिनी? भला पूछ तालू, काहे रोवे लागे? इतना बड़ा नुकसान हमार होइगा। आ तू का गौना ही सोचा बाटे बड़की जीजी। अब बहिनी बताइबू तब तो जानब, रोए जात हो, रोए जात हो। पूछित है कि का भा काहे रोवती हो? इहे तसलवा, इहे तसलवा हमार बड़की जिज्जी हो। हमरे अम्मा खरीद दी रहा। पूरे 10 रुपया का रहा, पूरे 10 रुपया का। जाने, इतना दिन से हम सिरजा रहन। आ चटकिलिया भतार काटी मांग लइगा। दलिद्दर खदेरा का, दलिद्दर खदेरा, खदेरा तै मेरे का। मारी हमार तसला फुआ डारी। आही रे मोरी मैया, तसला बजाए का ये चटकिलियो भतार काटव दलिद्दर खदेरी है, तब भाई तो ललकी कहत रही दादा। अरे मोरी माई, ललकी कहा रही रतिया भर जिज्जी हो, भुड़ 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 घरा भरे में होत रहा, भड़ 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 डग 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 कुल हिलत रहा। रे मोरी मैया रे दादा, गौवा वाले कहत रहीन है। हाँ, हाँ, जिज्जी, हमरे सामने कुल हिलत डोलत रहा, डगडगात रहा। आ जिज्जी, रात भर हम सोए नाई पाएन है, ऐसे डर लागे, ऐसे जान परे उड़त है, उड़त है। आ गौवा वाले का कह रहे जिज्जी? या बहिनी, जय जनी देखी है, जय जनी कहत रही है। ऐसा है, ऐसा कुल मेहररुआ अपने घर करिया हथवा कई के ऐसा कहत रही ना कि चटकिलिया भतार काठी से भगा भगा लहाई से तोहरे वसरिया मा दलदरवा का कई दिहिसी, खिया दी कई ही अपने घरा मा कई दिहिसी ही। ये जीजी, हमरे नुकसानो की, आ दलिद्दर खदेर का हमरे हिन घर मा करबो की, चटकीला का तो सबक सिखावही का पड़ी। चलो जीजी, चटकीला घरे। चलू रे दखिनहिया, तहू चलू। हाँ, और का जीजी, आज जवन करनी बनावा जाई ना चटकीला का, कि चटकीला का याद करिहैं। ए जीजी, हम का कहत रहन कि तनी ठंडे दिमाग से काम लियो, ठंडे दिमाग से। तोर का मतलब है, इतना बड़ा गलती की है चटकीला दलिद्दर खदेर हमरे घर मा की है, हम ओका माफ नाहीं कर सकते ना, नहीं माफ कर सकते ना। जीजी हो, हम ई कहत रहन कि हमार तसला फोरी, त ओकर त उहे डराही ओन्हे भरही का पड़ी। लेकिन त दलिद्दर का बदला दलिद्दर जीजी हो। वो खदेरी अपने लोग के घर मा की, अपने लोग खदेरा जाई, आ चटकिलिया घर मा घुसाई दिया जाई दलिद्दरवा। अरे वाह रे दखिनाही वाह, पहिले दाई नीक जगह तू अपन दिमाग लगाई है, वाह। अच्छा, लेकिन बोलब डांटब जरूर चटकीला का। चलो, आओ तीनों जनी, दोनों जनी हमरे साथे। अरे काकी, अबकी के साल इतना मजा आए ना, इतना मजा आए कि हमें का बताई। एक साल इतना मजा नहीं आता, खूब मजा आए। हम तो गिलगिला फूली नहीं समाई थी। तुसे खुल के बताई दी थी। हम तो ना, हे काकी, हम थोड़े चूकी गयन। मोटका भौजी सूती रही और रजाई ओढ़े रही। जब रजइया ना ओढ़े होती ना, तो उनके लहंगवा में घुसाई दी, दलिद्दरवा का लहंगवा में। अरे हे चटकिलिया भतार काटो, बहुत बढ़िया मनसूबा गाँठे रहू है, लेकिन चला नाई तहार, इहे चला कि दलिद्दर खदेर के तू हमरे घर मा कई दियो। लेकिन त आज, आज का अब्बे, अब्बे देखा, दू चार दलिद्दर खदेर तहरे घर मा छोड़ दी था, और दू चार दलिद्दर का तहरे वही खटिया और बेड और बिस्तरा जपहर सूता थी, वहीं पर सुताई दी था। हाँ। हाँ, और का बड़की जीजी, बहुत बढ़िया बात किहू, हमरे मन का बात किहू। तू अकेले रहियो ना, अकेले दलिद्दर का कई मिला का बटोरी लइबो, कई मिला का, कौनो न कौनो तो छूट ही जइहैं। और का बड़की जीजी, जौन कुल टोलवा गउँवा का मेहररुआ कुल खेद खेद लाई हमरन के घरा मा कई दीन ना, आज तीनों जनी मिल के खेदा जाई, आ सबके घर मा दू दू चार चार ठे जाई, आ चटकीला घर मा त कइयो मिला जइहैं, कइयो दलिद्दर जइहैं, देखियो आज तू चटकीला। अरे ना बड़की जीजी, ललका भौजी, दखिना भौजी, ऐसा ना कियो, हमरे बड़ा डर लागत है। वैसे तो हम नहीं जाइत रतिया के, बड़ा डर लागत है। ई तो काकी के साथ पान ना तो निखरन ना। काकी और काका का ऐसी के तैसी, काकी अकेले रहा थी, आज से कह दिया दलिद्दर के साथे रहिहैं। चल रे ललकी दखिनाही, चल अपने कुल तैयारी बनावा जाए। ठूस ठूस के चलो खाए लिया जाए। अब ओकरे बाद ये जौन काकी बाटी और जौन चटकीला बाटी, देखो फिर हम का करी थी। नाहीं बड़की जीजी, यही लागे तो काम बनी नाहीं। चलो ठूस ठूस खावा जाए और एक नींद गहरी बढ़िया सोवा जाए। जब हुए वह पछिलहरा, तब काम बनी अपने लोग का। हे काकी, इनके तीनों जनी कुछ पिलान बनावत ही, पिलान। त इन्हन लोग का समझाई दे कि ऐसा ना करें। अब हम का समझाई रे चटकिलिया, अब इन्हन लोग का शंका लागत है कि दलिद्दरवा खदेर हमरे घर मा कई दी, त गलती तो करबै के, जौन इनके मोहरे भड़भड़ा के पीट पीट सुपेला लगे पहुँच गई। चला हा बड़की जीजी, का खड़ी हिया लखती बाटियो? देखियो चटकिलिया, हम कैसन मंतर मारी था। ईसर आवे दलिद्दर जाए, चटकिलिया घरम घुस घुस जाए। कहा हमार बड़की जीजी, तू ही कहा ईसर आवे दलिद्दर जाए, चटकिलिया घर मा घुस घुस जाए। मने हम ही कही, तीन का तीनों जनी कहा, तीनों जनी पीटो, तीनों जनी कहा। ठीक बाटे हमार बड़की जीजी, चला शुरू है जाओ। ईसर आवे दलिद्दर जा, चटकीलिया घर मा घुस घुस जा। ईसर आवे दलिद्दर जा, चटकीला घर मा घुस घुस जा। ईसर आवे दलिद्दर जा, चटकीलिया के लहंगा मा घुस घुस जा। ईसर आवे दलिद्दर जा, चटकीलिया के लहंगा मा घुस घुस जा। ईसर आवे दलिद्दर जा, चटकीलिया घर मा घुस घुस जा। ईसर आवे दलिद्दर जा, चटकीलिया खटिया पर सुत सुत जा। जान परत है खाए पिए हैया नाहीं, तनी और जोर लगा के बजाओ। जा जीजी, अबे तसलवा फूटा टूटा बाटे, सुपला टूट जाई तब का करावे? हमार इरादा इहे बाटे कि चटकिलिया घर में घुसे दलिद्दर। आ सुपियला टूटी, एकर टेंशन तू ना लियो, एक ठो के बदला हम दू दू ठो खरीद दियबै। ठीक बाटे जीजी, तो अब देखा हम कैसन खेदित है। ई का है बड़की जीजी? मने सब खदियार का सिवाना करत है, दलिद्दर खदियार तू हमरे घर में करत हू? हे चटकिलियो, पहिले अगुई तू ही करायो, तब पिछवा हम छोड़ब नाई। तू हमरे घर में किहू दलिद्दर खदियार का, तो आज हम दलिद्दर खदियार का तोहरे घर में करब। ई सर आवे दलिद्दर जा, चटकिलिया घर में घुस घुस जाए। तू तो जीजी हाथ धोए का हमरे पीछे पड़ गयू। हम हाथ, गोड़, मुँह, नाक, आँख, कान कुल धोए के तोहरे पीछे पड़ गए। तो का? जो तू भगाइबो हमरे घर मा करबो दलिद्दर, तो हम भगाइब तोहरे घर मा करब दलिद्दर। जानियो? चलो ठीक बा, देखी था केकरे मा केतना दम है, के खदेर के केकरे घर मा करत है। हमरे तीन तीन मिली बाटी, जानियो? तू तीन हियो, तू कौने घमंड मा फुलान हियो? तुहे का पता, हम अपने पूरे नात बात का पूरा खानदान, हमरे पीछे देखो कितना लाइन लाग बा सुपियाला लाई लाई का, पूरे हम नात बात का बलाए है, सब दलिद्दर खदेनिहैं, तोहरे घर मा घुसइहैं। अरे मोरे माई, हमार तो पिलनिए उल्टा पड़ गए। अब ही खदेरिस एक्के दलिद्दर किहिस हमरे घर मा, अब पूरा खानदान बलाए ही, पूरा नात बात, तो तमाम कुल्ही ना आए जइहैं दादा। ई सब आवे दलिद्दर जाए, जिज्जी के लहंगा में घुस घुस जाए। ई सब आवे दलिद्दर जाए, तीनों जनी के लहंगा में घुस घुस जाए।